हमरे सुनीता के बाल करिया करिया एतने लंबे लंबे हैं, राम के माजी, केहू के टोना न लाग जाए हमरे सुनीता के बाले मा। यही के ताई तो तुमका सुनीता कही थे कि हमेशा बाल जुड़ियाए रहा करा, खोला ना करा एक्को दिन, नहीं केहू के टोना टप्पा लाग जाए। हे अम्मा, तुमहीं तो एतने दिन से तेल और नून हमरे रोजे रोजे मूड़े मा लगावत हो, यही के ताई तो आज हमार बाल एतना बड़ा बड़ा होइगा है। अरे फिर का करी बिटिया, अब तेल वेल लगाए दी थी अपन, देखा कतने घने घने तुम्हरे बाल होइगा हैं, एतने बड़े बड़े बाल, बढ़िया चोटिया करा चाहे जूड़ा बनवा, कतना नीक लागत है। और केहू के बाल यही तीना हमरे सुनीता के तीना, यही बरे तुमका कही थे, एक ठैया 10-15 रुपया के जौन मिलत बड़ा के रहत कलियचर, वही का बारे मा लगाए लिया करा, जौने बार खुला ना रहे तिनका भाई। अब जैसा कि हमरे सुनीता के बाल बड़े बड़े होइ गए हैं, वसके हमार सुनीतो बड़ी होइ गए हैं बियाह शादी लायक। अब एक दिन बियाह शादी कर दिया, हमार सुनीता अपने घरे चली जइहैं। ए अम्मा, या तुम का कहत है? हम यहीं रहबे, तुम्हार सेवा पानी करबे। अरे अब बात तो बिटिया ठीक ही नहीं है, मुला कि जाए का तो परबे करी, भले कि तुम कहत या यहीं रहबे, लेकिन एक न एक दिन तो हमें तुम्हार शादी बियाह कराइन का परी, तुम्हें यह घर छोड़ के जाइन का परी। यही के ताई ते तनी हलबुला के नहीं करी रहे कि अपन कहूँ नीक नीक रिश्ता अपन देखे का करी ते तुमका, जौन है कि जहाँ हमरे सुनीता का कौनो दुख तकलीफ ना होते तिनका भी कहूँ चीज के, जवन अपन मन कहते तवन बनौती, तवन खाती, तवन करती, न ज्यादा देवराना रहती, न ज्यादा जेठाना रहती। अहे अम्मा, वहीं से करे, जहाँ से हमें ढेर के दान दहेज मिले, ढेर के हमरे ताई गहना आवे। जनबे करत है हमका बचपने से गहना केतना पसंद है। हमें गटई के, गोड़े के, सोने के सब कुछ पूरा फुल सेट हार चाही, और कमर में जौन बांधा जात करदनी चाही, माथे बेंदी खूब मोट मोट चाही, खूब मोट मोट नथिया चाही, सब कुछ चाही अम्मा हमें। अरे बिटिया, जवन उनके हुए तवन देवे करिहे, तुमका यहाँ से सब सिखाव करे का है। अपन जवन कुछ दिहे नीक बेकार पहिने ओढ़ेउ। हे अम्मा, नाही हम पहिले बताए दी थी, हाँ, जहाँ से जौन है हमें फुल सेट हार ना मिली, हम बियाह बर करबे ना, हाँ, हमें फुल हार के सेट चाही। अरे बिटिया, चुप रहा, चुप रहा बहन, केहू सुने तो भला काव कहाए। इनके बिटिया कहत या हमें फुल सेट के हार चाही, भला यहू तीना कहा जात है। अरे जौन कुछ मिले वा पहिने ओढ़ियो। अब भला तुम यही तीना कहबो, केहू सुन ले तो काहे बरे तोहे ताई केहू बियाह बर का हमें रिश्ता बताए। हे अम्मा, हम नहीं जाने था, हम जवन कह दीन बस कह दीन, हमें फुल हार के सेट चाही। बड़की रे, ओ बड़की। आवा बड़कई काकी, बैठा। और भले हा, आज कसा का आए गयो? हाँ, हाँ, भले अहिन। और बिटिया के तेल नून लगावत रहू का बारे मा? भाई, बार तो बहुत बड़े बड़े के हैं, खोले ना रहा करा, नहीं टोना लाग जाए। अरे बड़कई काकी, वही तिनका अत्ती बियर से समझाइत है कि बार खोले ना रहा करा, देखत हो बारे में टोना टम्मर लाग गवा, तब फिर हम कहाँ झरवउबे। यही के ताई हम बचपन से तो इनके केतना तेल लगाए लगाए के बढ़िया बार इनके बांध देत रहेन दुई चुड़की, जौन खूब हींच हींच के, वही के ताई एत्ते बढ़िया बढ़िया बार भाई। चला भले है, भले है, अपन जै रोज यहाँ तै रोज तेल वेल खूब लगाए दिया बारे में। ससुरे में थोड़ो केहू लगाए सास वास, भला जौन है कौनो रोज भले कि पिराए बिथाए लागे तो लगाए छोड़ाए दिए, नहीं तो भाई ससुरे में तो केहू तेल वेल नहीं लगाउते। वाह, बात तो ठीक ही नहीं है बड़कई काकी। भाई बिटिया जै दिन नैहरे में है तै दिन राज जरूर कई के कई लिए। ससुरे में कवन सा राज करे के मिले का है, दूसरे के कई दी है चाहे जितना मुला केहू इनके ना करे। अच्छा तो कहत हुआ तो एक ठैया रिश्ता बताइत, जौन है कि बड़ा बढ़िया मिला है। एक ही बिटिया पूछत रहे तो हम तो इन्हन का बताए दीना है। हम कहेन अच्छा भाई अब उनके महतारी से पूछबे जाबे कौनो रोज तो पक्के पुअड़ हुए भाई, जो वहू अपने कहते से हाँ कहिए तो हमरे कहे से थोड़ो हो जाए। अब जो तुमका पसंद हुए तो भाई बताई। अरे हाँ, हाँ, बड़कई काकी, कहे नहीं, कहे नहीं। जब रिश्ता एक ठैया मिला है तो बताओ, बताओ, जरूरी है कि बताओ भाई, हमहू आखिर तो जानी। और जौन है कि हमें सुनीता के शादी कराइन का है, शादी बियाह कराए लायक भइन है। यही सोचत रही कौनो बढ़िया लड़का मिल जाते, कहूँ से रिश्ता नीक नीक लाग जाते, तो अपन ई व्यवस्था सब कई के जल्दी से इन्हों को निपाट दीत। मुला कहूँ मिलते नहीं है, तो जो केहू मिला है तो बतावा भाई, बतावा, कहे नहीं, देखा सुनवा के अपन देखा सुनी हुए और फिर बियाह बर होइ जाए। देख लिया जौन है बड़कई काकी बियाह बर लायक भइन है। अरे वही के ताई तो आइन ही कि जाई बड़की से पूछी जाए, जो भाई पसंद हुए तो तो भले है, नहीं जबरदस्ती जुअर थोड़ा सही है। अपन सुनीता से पूछ लिहू। देखा भाई बड़कई काकी, जब तो एक मांग हमार यह बा पूरी हुए तब तो भले है। अरे माई, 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 या तो जानो वही हरवा वाली बतिया कहे जाती है। याका कतना समझाइन, हमसे तो इतना कह दिउ हमें हार चाही। और केहू जो कबो शादी ब्याह के बात चले तो हार वार के नाव ना लियो। हमें लागत कहे जाती है। ला मइन कौनो बात बनाई नहीं है बहनिया, कहिन दी, बड़ी बैलनी है, हार चाहिए। अरे जौन देख हुए दियबे लियब करी है। अरे बड़कई काकी, हमरे सुनीता कहत रही, इनके भाई जौन है कि पढ़ाई लिखाई में बहुत मन लागत है, वही कहत रही, एक मांग यह है हमार कि अगर जैसे अगर हमका पढ़इहैं लिखइहैं तो बहुत बढ़िया रहे, नहीं कौनो बात नहीं, ना पढ़इहैं लिखइहैं तो अपन उनके किहाँ जौन हैसियत रहे वही करिहैं भाई, जौन है कि जो पढ़ावे लिखावे के उनके मन हुए तो पढ़इहैं लिखइहैं। अब सुनीता के यह चीज तो समझाइन का पारी, भले के हियाँ है, जितना इनके मन कहा पढ़ लिख लिए, जौन मन कहा कइ लिए, हुआँ थोड़ो कह सकत ही कि नहीं बड़कई काकी। अच्छा, अच्छा, या बात रही ही, हम तो जानी कुछ और मांग जाचिया है कौनो सामाने के। अरे नाही, नाही काकी, ऐसी बात नहीं है भाई, काहे के मांग जाचिया है, अपन जवन कुछ उनके होए वा दीहैं, जवन कुछ हमरे होए, आखिर हमहू तो दिए का परी बहन, वही सब केहू हमसे मांग जांच करे तो हमें दे पउवे, तो फिर काहे के ताई हमहिन मांग जांच करी, जवन इनके नसीब में होई वा मिलबे करी, हियाँ से हुआँ से दुनो जगह से। चला अच्छा ठीक है, ठीक है, या बात तो ठीक ही नहीं आए, हमें पता रहा है बिटिया के ब्याह के ताई राजी हो जाबो। देखा है, अच्छा हम बात करबे तो बताए देबे, फिर अपन देख सुन लियत जइहैं। यही आए बेटवा घर। मुला की दादी, केहू घरवा देखात ओखात तो है नहीं। अरे बेटवा भीतरी होइहैं, भीतरी होइहैं, संदेश तो देहे रही ना देखे के ताई आई हैं, जौन है कि अपन व्यवस्था व्यवस्था में लाग होइहैं। नमस्ते भैया, नमस्ते बड़कई काकी। नमस्ते, नमस्ते माँ जी। नमस्ते, नमस्ते बड़की। और भले यहाँ से कहाँ है, जौन है सुनीता कहाँ है भाई? लावा, जौन है कि देखे ताके के ताई आवा है, देखाओ शुरू करा भाई। और जौन है कि यही तो हम कहिन कि अपन एक चक्कर दो मिला देख ताक लेते, तो ब्याह भर के दिन शायद धरा जाते भाई, पक्की पोड़ हो जाते, तो फिर अपन सब कहा शायद बयाना दीन जाते। अरे बड़कई काकी, वही के ताई तो हमहू कहिन एक चक्कर, हाँ सही न बात या देख लिए अपन जो है जो दो मिलक परसिंद रहे तो फिर सब कहे बयाना आना दीन जाए। और जौन है कि जब से बताइन है भाई, लाग यहाँ सुनीता सब कुछ बनवा बनवा मा, हम कहिन अपन बनाई जावा। अब तुम्हारे जौन है भाई देखे वाले आवत हैं तो कुछ ना कुछ तो व्यवस्था कराइन का परे। मुला हम सोचिन शायद और लोग आवे, चला कौनो बात नहीं, जेके आवा है अपन आवा है। अरे सोचा तो जात रहा है और जने का, मुला की एक आदमी से कहे रहे, उनका काम जरूरी पड़ गवा, वह काम पे चला गए अपने। फिर हम कहें कि कौनो बात नहीं, चाहे केहू चले चाहे न चले, जेके साथे ब्याह हुए का है, बात तो चलता है। और चला हम खुदे चलबे, अपन तुमका दिखाए देबे। अब भाई जैसा तुम्हारे मन भावे वैसा कर्या। अच्छा बड़कई काकी, अबे जब सुनीता नहीं आवती है, हम कुछ कहा तू बातचीत कर लीत। अरे काहे नहीं, काहे नहीं भाई, जवन कुछ पूछे जाचे हुए पूछ जाच लिया। अरे बड़कई काकी, वही दिन हम कुछ नहीं पूछे का, यही हम कहत रही ने भाई, कौनो मांग जांच तो नहीं है भाई, ज्यादा कौनो बड़ी मांग जांच हुए का जनी पूरी कर पाई कि ना कर पाई। और जौन है आजकल सामान जवन कुछ चलत है, वह सब सामान तो देबे करबे हम तुमका। अरे नाही, नाही भाई, ऐसी बात नहीं है। हमार मांग जांच कौनो नहीं है, चाहे आप कुछ दिए, चाहे कुछ भी ना दिए, केवल लड़की सही रहे बस, और हमार मांग जांच कुछ नहीं ना। हमरे सबके यहाँ दान दहेज नहीं मांगा जाते, जौन जेके रहे देबे करे। केहू गरीब है, केहू दे लायक है, केहू नहीं है, तो का हुआ ओसे मांग जांच करे, चाहे अपने बिटिया के बियाहे ना कर पावे। इतना थोड़न करे के चाही, समझे के चाही सबके स्थिति। या तो बेटवा बहुत अच्छा है, बड़ा नीक विचार के है। हमार सुनीतिया जौन है यक देखा नहीं पता लागे बा, अबहिन यहिन मांग जांच करे लागे, मांगे लागे कि हमें नौलखा हार चाहिए। वहका तो बहुत समझाई यही कि कुछ बोलियो ना कि हार वार हमें चाहिए, नहीं तुरंत रिश्ता टूटी। बोला देखा मानत ही नहीं मानती माई, जौन है कि भला बतावा ले, लड़का होई के या कहत है कि कुछु न चाही, कुछु न चाही, और ये मंगिहे तो भला नीक लागे भला। अच्छा, अच्छा भैया, ठीक है, ठीक है। वही हम कहें कि हाँ भाई, पहले पूछ जांच ली, नहीं पता लगा बियाह एक समय जौन है कुछ मांग जांच करवा, सामान हमार ना दे पाई तो फिर जौन है कि बियाह बर कैंसिल हुए ऐन वक्त पे, यही के ताई हम कहें पहले से पूछब जरूरी है। चला ठीक है भैया, और कौनो चीज के हम कमी ना राखब, हम सब कुछ देबे, जौन है हमारे जौन कुछ हो सकी। और वही हम सोचें कि भाई पूछ जांच ली, कौनो बड़ी भारी मांग तो नहीं है। मम्मी, या लेके आए गए नाश्ता। अरे बिटिया, आवा, आवा, सुना, कुछ मांग जांच ना करियो, जौन है कि ठीक है, जवन कुछ तुमका चाही वही वा चीज हमसे बताओ, हम तुम्हारे ताई खरीद देबे। ठीक है मम्मी, तू बहिन अब अतना रोकत है, तो हम कुछ कहब ना। नहीं बहिन, हम नौलखा हार यही लगार से मांग ली तो बताए दी तो पहले से। हमसे शादी बियाह करे के होते तो करते, ना करे के होते तो ना करते। हम नहीं जानत, हमें नौलखा हार चाही। ये नानी हमरी, अब देखवही सुनवही के समय करी नौटंकी। अच्छा चला चला, जाओ ना, जाओ उनकी नाश्ता वास्ता लेके आइए, चला सबका दिया, नमस्ते करा सबसे। आप लोगन से नमस्ते, सबसे नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। लावा सुनीता नाश्ता पानी, कब से बैठी ओनाइत है हमार सुनीता, अब के लइके आवत ही, अब के लइके आवत ही। मोला सुनीता त निकालती नहीं है घरेन से। लिया खाए पी लिए तो जा, यही का बनवा चुनवा में लाग रही, नहीं तो का घर से निकली। देख लिया भाई, यही हमरे सुनीता आही भाई, आपन पसंद हुए तो सुनीता देख लिया तुमहू। हमें तो भाई ठीक ही है, अब आप लोग सोच विचार लिए। जब भैया तुम्हें ठीक ही है तो फिर समझा ठीक है, आपन फिर सही से सब कुछ सोच विचार लिए तो जाया। बड़कई काकी, फिर ठीक है ना? अरे जब तुमका सबका ठीक होइगा तो हमका तो भलेन पहले रहा, आपन फिर दिन साइत धई के आपन शादी बियाह के दिन फिक्स कर लिया जाओ। ठीक है बुआ, फिर आपन पंडित वंडित से कह के दिन साइत धरवा लिया भाई, फिर आपन जौने रोज का बियाह बर रहे वा रोज फिट कर लीन जाए, तो फिर हो जाए बियाह बा, छुट्टी मिले हमहू का। हे अम्मा, नौलखा हार का कह दी, नौलखा हरवा कह दी कि हमें नौलखा हार चाहिए। चुप चुप, कतना समझाए रहे ना, कुछ बोलियो ना, कुछ बोलियो ना। इनका नानी का हमरे नौलखा हार चाहिए। इतना बढ़िया रिश्ता मिला है, इतना बढ़िया लड़का मिला है, कितना अच्छे विचार के है, कितना सोचे समझदार है, और इनका नौलखा हार चाहिए नानी का हमरे। चुप्पे शांति ठाड़े रही। हाँ, ब्याह भर में अगर तुम्हारे वजह से कौनो भी समस्या आई तो तुमका हम छोड़ब ना, अगर नौलखा हार मांगी तो। का भाई बड़की सुनीतिया कहत है? अरे कुछ नहीं बड़कई काकी, कहत है, हे अम्मा जल्दी जल्दी हमार बियाह करवाओ, वही कहित है। ठीक है ठीक है, बियाह बार तो तुम्हार करवाइन दीन जाए, ससुरे चली जइहें तो हमका भुलाइन जइहें, जय रोज यहाँ तय रोज खाली याद करत हैं। अच्छा अच्छा, हम कही कुछ मांगत जांचत है। अच्छा फिर ठीक है, हम सबे चलित है। ठीक है भैया, हाँ हाँ चला। चलिए भाई, कन्या को बुलाइए। आवत ही, आवत ही पंडित जी। अबे जौन है कि तैयारी में लाग रही, सब आपन बढ़िया सजाए धजाए रही हैं। ले बड़कई जीजी, सुनीता एकदम तैयार हैं। भाई देर न करत जाओ, कब से जौन है कहे रहे ने कन्या का लावा, कन्या का लावा। चलो भाई जल्दी लाए कन्या का बैठावा, हमें दूसरी जगह जाए का है। अरे हाँ हाँ पंडित जी, हमार जौन है सुनीता तैयार यहाँ आए गए हैं। चला बिटिया सुनीता बैठा चल के। अरे बैठा बिटिया सुनीता, काहे के ताई अबे ठाड़ यहाँ? अतने बियर से तो वैसे निहारत हैं सब केहू। रुक जा बड़कई काकी, पहिले हमें जवन पूछे का है वह पूछ तो लिए दिया। कम से कम जान तो ली कि हमें जवन चीज चाही वह चीज हमरे ब्याहे बारे में आवा है कि नहीं आवा है। हमें लागत या हमार सुनीतिया कतना समझाए रहने, कुछ बोली ना ब्याहे में जौन है कि मुला या माने ना। अब जौन है हार वार या कहीं दे लिए का, भला बतावा ले बहिन, जब हार के बात कहे तो फिर सब का सोचिहैं, तब तो इनके बियाह होए भवा, अब तो कैंसिल हुए बियाह, अगर हारे के नाव लिही तब। हम कम से कम या तो जान ली कि हमरे ससुरे से हमरे ताई कवन कवन सामान आवा है, कवन कवन सामान आवा है, गोड़े के, हाथे के, माथे के, नाकी के, काने के, गटई के, या सब सामान आवा है कि नहीं आवा है। अरे बड़कई काकी, या का बात भय आए, या का बात भय? आखिर या बात तो पहिले नहीं भय रही कि ये सामान पूछिए कौन कौन सामान आवा। अपन हमरे जवन कुछ सामान रहा, हमार अम्मा बनवाए रही इतनी मेहनत कई के, वह सामान देहे हैं, अपन पहिनिहे ओढ़िहे, अपन दीन जाए इन्हें। या का कहत रहे सुनीतिया, या का कहत? या बात तो नहीं भई रही बियाहे बरे के समय कि तुमका कौनो सामान चाही, और जो नहीं जो कौनो तुम्हारा मांग जांच रही तो तुम्हें पहिले से बतावे का रहा है, तब तो तुम कुछ ना कहियो, कुछ ना कहियो कि तुमका गटई के चाही कि गोड़े के चाही। तब तो जौन है तुम्हार महतारी कहिस कि जौन हो, जौन नसीब में हुए वा मिली, और भैया पूछिस जौन है कि तो कुछ ना कहिस। तुम्हार महतारी पूछिस तो भैया तो कहिस कि हमें जौन है कुछ ना चाहिए, जौन तुम्हारे हो सके वा दिहु, ना हो सके ना दिहु। और चली यहाँ तुम मांगे। पहिले हमें यह बतावा, हमहू से केहू पूछिस? बियाह बर हमार रहा, हमहू से केहू पूछिस कि तुम्हें सुनीता कुछ चाही कि ना चाही? जो हमसे केहू पूछबे नहीं भो तो हम बताई का? हम तो भाई का सोचे रही नहीं, बियाह बर के समय जो हमें बुलावा जाए तो हम बताई दिया पहिले, तबे बियाह बर करबे नहीं, हम केहू साथे बियाह बर करबे बरबे है ना। हमें जब ताई नौलखा हार ना चाही, पूरा गटई भरा, गटई बंद। देख लिया, हम गटई में कुछ नहीं पहिने अही, हमरे पास गटई के है नहीं, तब तक हम बियाह बर करबे ना। यही लगारते फौरन हमें गटई के हार दई दिए, हम तुरंते बियाहे के ताई तैयार अही। चुप, चुप, तुमका कतना समझाए रहिन है कि हुआँ जौन है मंडपे में कुछ बोलियो ना यक्को शब्द, मुला तुमसे रहाई से नहीं भई। इनका नौलखा नानी हमरे का हार चाही। अरे जौन तुम्हरे नसीब में होए वह सामान आवे, होए वह सामान मिलबे करी। जौन है इतना शामुद्दार लड़का तुम्हें मिलत है, इतना सुंदर, यहसे भले और कौन बात यह है? नौलखा हार लेके का करबू? मम्मी, हम पहले तुमका बताए रहे, तुम तो शांति से ठाढ़िन रहा। हाँ, जब तक हमरे सामने नौलखा हार लाए के धई ना दीहैं, तब तक हम बियाहे के मंडप में बैठब है ना, चाहे बारात ये लइके वापस चला जाए। और तुमहू कान खोल के सुन लिया, अगर बारात लौट के वापस गए तो तुमका जान लिया हम छोड़ब ना, आज से तुम्हार हमार जौन है बोल चाल बंदिन होइ जाई। अच्छा तो मम्मी तुम का चाहत हो, हैं? तुम का चाहत हो, हम जाई ऐसे भिखारिन हस चली जाई, कौनो हार वार पहिन के न जाई? आखिर हमारो खुशी है, हमहू हार वार पहिनी। अरे तुम्हारो खुशी है, तुहू हार वार पहिने, जौन कुछ सामान आवा हुए वह पहिने ओढ़ियो। कौनो जरूरी है तुम्हरे मुँह मांगा जौन है नौलखा हारे दिए? तनी के पैसा, थोड़े पैसा के मिला, सोना इतना महंगा है, उनके ना हैसियत हुए इतना महंगा हार दिए के, तो फिर? नहीं हैसियत है तो कौनो बात नहीं, बियाह बर करब कौनो जरूरी नहीं है, समझे? हम या नहीं जानिन, हम या नहीं जानिन कि यही दिना हुए, नहीं हम तुमका जौन है अपने सोने हस के नाती का तुमका कबो न देखाइत, कबो न देखाइत। हम तो कहिन देखाए दी उनके सुनीतिया के ताई बढ़िया लड़का है, बढ़िया बियाह बर होइ जाए, अपन सुखी पूर्वक जीवन रहे। या हम नहीं जानिन कि तू जौन है सोना चांदी हीरा मोती की भूखी है। बस, बहुत अपमान आपन सुन लीन, बहुत अपमान सुन लीन, अब एक शब्द नहीं सुन सकित। शांति सुन लिया सुनीता, जब तुमका शादी बियाह करे के होए तो बतावा, मंडप में आवा बैठा, नहीं जौन है अब जौन कुछ आवा होए वही सामान पउबू। अब यही घात का तुमका कुछ मिल ना पाई कि तो भाई पहिले से बताए होतू, हम कौन कौन से व्यवस्था करे होइत, और अब तुरंत का हम तुमका कहाँ से लाए के दी आए? तो फिर तुहू कान खोल के सुन लिया, जब कबो व्यवस्था कइ लिहा तो फिर आया, तो फिर हम रेडी रहब तुम्हरे साथे चले के ताई। मुला अगर तुम या कहा कि हम तुम्हरे साथे अबहिन चलबे, तो अबहिन तो हम ना चलबे, हम बियाह बर ना करबे जब ताई हमरे ताई नौलखा हार ना आए जाई। सुनीतिया, तुम्हारे दिमाग खराब होइगा है का? तुम्हारे दिमाग खराब होइगा है? कसक बकतही करत है, हैं? कसक बकतही करत है। हम कही तो शांति से बैठा रहो और चुप्पे जाए के मंडप में बैठ जा। अब बियाह बर कई के जा अपने ससुरे, जौन कुछ आवा हुए वह कर ले, और फालतू बात ना कर, तबे भले में रहबे। अरे मोरे माई रे माई, या नौटंकी तो बियाहे में हम पहली बार देख रहिन भैया, पहली बार। हम नहीं जानिन अपनो सुनीता यही तिना करी है। अरे दैया रे दैया, भला बतावा ले, बारात आई ठाढ़ है, दुल्हा मंडप में बैठा है, बियाह बर के तैयारी होइ गई है, बियाह शुरू हुए जात है। ये बैठते नहीं, नहीं कहती है बियाह न करबे जब तक नौलखा हार न दीहैं। भला यहू तिना केहू करत है? मम्मी, हम एक बार बताए दीन, हम ना जाब तो ना जाबे। ये बारात लेके वापस जाए, जब कबो इनके होई जाए हमका नौलखा हार दिए के ताई, तब ये बारात लेके अइहैं, हम फौरन इनके साथे चलबे। यह तिना के नौटंकी तो हम पहली बार देखित है बियाहे में, इतना बियाह करवाए डाइन, यह तिना आज तक कौनो बिटिया नहीं करी है, जो इतरा या बिटिया करत है। यह तिना भला केहू करत है? जानत हुआ तुम अपने जीवन बर्बाद करत यहा। पंडित जी, तुम शांतिन रहा, हाँ, तुम शांतिन रहा। हम जौन कह दीन, अब हमें वह सामान चाहिए, जब तक हमें वह सामान ना मिली, तब तक हम बियाहे में बैठब ना। बस, अब हम यह अपमान जौन है सह नहीं सकित सोझे खड़ा होइके। अब हम जात ही, चाहे बियाह बर होए चाहे ना होए, अब रहा भुगता। यक रोज तुहिन बोलउबू हमें तबे अउबे, जौन है कि तुहिन जौन है हाथ गोड़ जोड़ के बोलउबू कि जौन है हमरे साथे बियाह कराया आवा, तबे हम आउब। जात ही हम बड़कई काकी, जात ही अम्मा। हमहू चलबे तुम्हरे साथे बेटवा, हम हियाँ रुक के का करबे? इनका चाहे के मुँह है ना, एक दिन इनका यही मुँह मार जाए। हे भैया, हम तुमसे का कही, हम तो तुम्हरे सामने अब बोलाइन लायक नहीं अही, तुमसे एक शब्द हम बोले लायक नहीं अही। हम कौने मुँह से तुमसे बात करी भैया? जौन है तुम्हारे जौन विचार करे वह कहा करा, अब हम कुछ कह नहीं सकित, ना नीक ना बेकार। अरे अम्मा, तुम परेशान न हो, तुम काहे ताई परेशान? यह जे करत है वही भुगते एक दिन, वही भुगते। तुम परेशान न हो, यही अपन जीवन बर्बाद करत हैं, एक दिन यही पछतइहैं। हमार तुम सब केहू टेंशन ना लिया, हमार पछताए के, अपना अपना के देखा जाओ, और जौने रोज होइ जाए जतन वही रोज आवत जाया। तुम यह भरोसे में ना रहा कि हम तुम्हरे खियाँ अउबे। अब हमका बहुत लड़कियाँ मिली हैं, बहुत लड़कियाँ जौन है मिली हैं, शादी बियाह हमार होइ जाई, तुम आपन चिंता करे। अब चला बड़कई काकी। हाँ, हाँ भैया, चला, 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 चली। चला, जाहे का भूखी रहू, पाए गऊ ना बा, पाए गऊ ना। जौन है हमार बुराई करवाए दिहू गाँव भरे मा। यही हुए, बारात आई रही बिटिया के लवट गए, बारात आई रही बिटिया के लवट गए। अब चला बैठा चल के। अरे मम्मी, तुम परेशान ना हुआ, तुम काहे ताई परेशान या? देखू एक रोज ये अइहैं, देखू कसक नहीं अउते। देखत यह बहिनी, जीजी हरू, देखत यह कौनी तिना कई देही है बिटिया हमरे। अब कहत है तुम परेशान काहे होती है? भला बताओ ले, परेशान हुए वाला काम नहीं करे हैं। अब देखा कब आवत ही बहिनी जीजी हरू, आस लगाए अब ये बैठी रहे, अब जौन करे हैं पछताए का तो परबे करी। अच्छा बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। ओमा देखा इनके शादी बियाह हुवत है कि नहीं होते। दूसर भाग देखे के लिए चैनल का सब्सक्राइब करब न भूलिहैं।